हेलो, हाँ ललका दखिनहा। हाँ जिज्जी, का बात बा, आज यही जुनिया फोन लगाई दिहु? अरे बहिनी, बहुत बढ़िया तपता बारे है, आवा तापई खुआई ता। हाँ जिज्जी, तपता बारे है। अरे वो जिज्जी, बहुत बढ़िया काम करी, बहुत जोर ठंडिया हुआ थी बाटे, रुकी रहा, आवत है। अच्छा हाँ, दखिनाही का बलाई लिहे, दखिनाही का। ठीक बा जिज्जी, जमकोरे रहा तपतवा, आवत है हम। अच्छा हे ललकी, हे सुन। अब का होइगा जिज्जी? हे, नई आलू हुए तोरे खेत, आलू लेहे आए पाँच छह ठौरे, ई तपतवा में डार के भूजा जाए, तोके खावा जाए। हाँ जिज्जी, बाई तब अलुइया, लेकिन संझवा के सब्जी भरका बाटे। अरे बहिनी, ले आउ तू भूज के खावा जात, सब्जी उब्जी जुगाड़ बाद में करियो। कह दू अपने बूढ़ा से लइके अइहे, जइहे खरीद के। हाँ, नहीं तो। अच्छा ठीक बा जिज्जी, फिर आवत हई हम लइके आलू। हे, दखिनाही से कहि देहे, मटर होए, मटर, हरर की मटरिया, ओकरे खिया आवत है सब्जी बने के। अगर होए तो कहि दे ले आवे, ले आवी तब तो हम भूज के खावा जाए तीनों मिला। अच्छा ठीक बा जिज्जी, अब कहि दे होए तो लइके अउबे करे। हाँ, हाँ, जल्दी जुगाड़ कइके लइके आवा, और हम यहाँ तब तक जमकोरे है। ठीक बा जिज्जी, तू खूब लहराए रहा, तब तक हमरे सब आवत है। चला बहिनी, फ्री में काम होई गवा, हमरे खिया लुइयो नाई रही, और हमार आलू खाए के बहुत जोर मन कहत रहा। अब ललकी दखिनाही के हम लहरका लगाई दे ही, अब लइके अउबे करिहैं। हाँ, तब तक हमार आलू और छीमी वनहन के बढ़िया मस्त भूजा जाए, और यही खावा जाए, ठंडी में एंजॉय करा जाए। अपने नंदिया से कहत रहन है कि चली जा बहिनी खेतवा, और अपने खेतवा मा से खुदियार लावा पाँच छह आलू, लेकिन जब कहा सुने हुए, कहत रही बहिनी कि दादा बोलिहैं, माई बोलिहैं, अबहीं अलुइया कच्ची बा। बहुत नखरा देखावत हिन बहिनी, सुनी नाय है। चला कउनो बात ही नाय ना, ना सुनी नौजे ना सुनी। ओनहु कहियो काम लागे तो बताउब। अब तो हम जुगाड़ कइ लिहे है। अब छीमी आई जाए, आलू आई जाए, मस्त भूजब ही तब तक हम खाब। ननद मेरी छोटी कहना न माने, ननद मेरी छोटी कहना न माने, सासू हमारी महलों की रानी, सासू हमारी महलों की रानी, ससुर सूबेदार मोरा कहना न माने, ससुर सूबेदार मोरा कहना न माने, ननद मेरी छोटी कहना न माने, ननद मेरी छोटी कहना न माने। जिज्जी, गुड मॉर्निंग। आहि रे मोरी मैया, चार ठो आलू लावे का कह दिया ललका बहिनी, हमका गरियावती है यू। अरे जिज्जी, गरियावती ना है, कहत है गुड मॉर्निंग। फिर गरियायु? ओहो जिज्जी, तू समझती ना है, ई सबेरे वाला नमस्ते हुआ है। अरे बहिनी, नमस्ते तो नमस्ते हुआ थे, का सबेरे वाला, का दोपहरे वाला, का संझा वाला। अरे नाही जिज्जी, ई अंग्रेजी वाला नियम हुआ है। अंग्रेजी में तीन मेर के नमस्ते हुआ थे। ऊ कैसे दखिनहा बहिनी? देखा जिज्जी, सबेरे कहिए गुड मॉर्निंग, और दोपहरे कहिए गुड आफ्टरनून, और संझा कहिए जिज्जी गुड और हींग। अरे हे दखिनहा बहिनी, का इंडिया वाले अमेरिका इंग्लैंड वालन से कम है? उनके हियाँ तीनों मेर का नमस्ते हुआ थे, हमरे हियाँ तो कयो मेर का हुआ थे। देखा, जे बड़ा बुजुर्ग बाटे, वसे प्रणाम करा जात है, और जे बराबर वाला बा, वसे नमस्ते करा जात है। छोट वालन से नमस्ते करे जरूरत ही नहीं ना, काहे से अपने देश के संस्कृति यह कहत है कि छोट वालन का हमेशा बड़न वालन से नमस्ते करे के चाही। और एकरे अलावा बहिनी, हमरे गांव देश में देखा, कई प्रकार के नमस्ते हुआ थे। केहू कहे जय राम जी की, केहू कहे जय सिया राम। कुछ भैया बहिनी लोग कहिए राधे राधे, जय श्री कृष्ण, जय राम जी की। कुछ जने बहिनी कहिए जय सिया राम जी की। बहिनी है कि ना है अपने सब इंग्लैंड वाले से आगे? हाँ जिज्जी, सही कही। अरे ललका बहिनी, उ कुल छोड़ा, अलुइया लाए है ना? हाँ जिज्जी, का ना लइके आए है, ले भूजा। जानती है जिज्जी, हमरे घर में खाली है तनी आलू रही, उ तो तू कही हो तो उठाई लायन। अब वो अपने बूढ़ा चोरी लइके आए है, हमार बूढ़ा उढ़ा जनती नाय, पर जान के होतिन तो लावे थोड़ा देतिन। हुए बहिनी, भाले नाय देखायो बुढ़िया का, नाय बुढ़िया फोरे न लावे दिया थे। अब्बे बूढ़ा गर्जी के लइके उबे करिए संझा बनावे के ताई। हाँ, तू काई का टेंशन लिहे है? ए दखिनाही, छिमिया लाए है ना? लाव, लाव दे भूजी। जानत है जिज्जी, बूढ़ा हमार लइके आए रही निमोना बनावे के ताई। कहीं दुलहिन मटर लाए है बढ़िया ताजी ताजी, नरम नरम, ये कहीं निमोना बनाई, और वही ताई धरे रहन है। उ तो तू कहीं लइके आवा तो हम लइके चली आयन। राम दे जिज्जी, बुढ़िया हमार जान जाए ना, तो हमार अक्को करम बाकी न लगाए। अरे बहिनी, बुढ़िया तोहार जाने तब तो, बुढ़िया से बतौबे न किहियो। बूढ़ा कहिए निमोनवा काहे नाय बनायु, का होइ गे मटरिया, तब का बताओ? अरे बहिनी, कहि दियो मुसरिया खाइ लिहिस। हाँ दखिनाही जिज्जी, बढ़िया उपाय बतावती है। ठीक बा जिज्जी। अच्छा, काहे खड़ी अहा तोहन, आवा बैठा खटियावा पे, आवा तापा, तब तक हम डारत हई अलुइया मटरिया। ए जिज्जी, खटियावा बैठत नाय बनत बा, ई भुइयां बैठे तू तब बा। हाँ जिज्जी, अब बढ़िया ठिकान। मम्मी, ए मम्मी! अरे कलुआ, तो पढ़ के आइ गए, बड़ी जल्दी छुट्टी होइ गई। अरे मम्मी, और जल्दी चला आए होइत, लेकिन खिचड़िया जल्दी जल्दी बनती नाई रही। देर में खिचड़िया बनाइन ही, तब खिचड़ी बनाए के तब बलाइन सबका, तब परसिन, हाली हाली खाइ लिहन, कटोरा लइके भाग गए। आज कटोरा छोड़ के ना आए हई मम्मी, कटोरा लइके आए हई। आहि रे मोरी मैया, जा दहिजरू पुतऊ, रोज तू इहे खिचड़ी और दाल भात खाए के भागी आवत है। पढ़बो करबा कहियो कि खाली इहे खिचड़िया खाए जात है? मम्मी, इतना जोर जाड़ा होत बा, गुरुजी बैठ के तप्ता तापत है के पढ़ावे। हमरे सबसे कहिन कि जा अपने अपने घरे, बढ़िया तप्ता बार के बैठी बैठी ताप्या, ना ठंडी लग जाए तो का होए। गुरुजी कहत रहे मम्मी कि जियरा बचा रहे बहुत पढ़ाई होए, जा आराम से घरे रजाई वजाई ओढ़ के बैठा। तो हमरे सब खिचड़ी उचड़ी खाए के भागी आयन। बहुत सही किहा कल्लू भैया। अरे बड़की जिज्जी, तू हंसती हा, हमरे भल पितकुआ पे चढ़ती ब्याय। अच्छा दखिनाही, मानत हई ऐसे इतनी ठंडी होत बा, गुरुजी छुट्टी दे दिहिन, लेकिन मनहन बिचवा तो बढ़िया घाम होत रहा है, तब रोज इनके सबके छुट्टी होइ जाती रही। ए ललका जिज्जी, का कहती है, रोजे ऐसे छुट्टी होइ जात है इन्हन के? ए जान बहिनी, यह खनवा खाए ताई गुरुजी बलावत है लड़िकवन का, बाकी पढ़ाई लिखाई नाय होत है। अरे बहिनी, जब थरिया कटोरा लइके जइहें लड़िके घर से, आ हुआँ देखिहें भगवाना चढ़ा बा स्कूले में, तब उनका खाइन में ध्यान लगबे करे, पढ़ाई में थोड़ा ध्यान लागे। हम तो कहत है जिज्जी, यही दाली भाते और खिचड़ी के चक्कर में लड़िकन का भविष्य खराब होइ जात बा। थरिया लइके टुकुर टुकुर उहे भगवाने ताकत रहत है कुल मिला, पढ़े में तो मने नाय लागत जैसे। हो जब से चढ़ा भगवाना, हो जब से चढ़ा भगवाना प्राइमरी स्कूले मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। बहुत सही कहा कल्लू भैया, बहुत सही। जब से चढ़ा भगवाना प्राइमरी स्कूले मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। हो जब से चढ़ा भगवाना प्राइमरी स्कूली मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। 10 बजे जब मैडम आवे, संग मा शीशा कंघी लावे। 10 बजे जब मैडम आवे, संग मा शीशा कंघी लावे। लड़कई अम्मे वम्मे घूमे, मैडम सर से नैन लड़ावे। अरे लड़कई अम्मे वम्मे घूमे, मैडम सर से नैन लड़ावे। मेकअप पोती के मैडम बिजी रहे बस रीली मा, पढ़ाई चली गई चूल्ही मा नाय। हो मेकअप पोती के मैडम बिजी रहे बस रीली मा, पढ़ाई चली गई चूल्ही मा नाय। हो जब से चढ़ल भगवाना प्राइमरी स्कूली मा, पढ़ाई चली गई चूल्ही मा नाय। हो जब से चढ़ल भगवाना प्राइमरी स्कूली मा, पढ़ाई चली गई चूल्ही मा नाय। 10 बजे जब सर जी आवे, संग मा 10 मोबाइल लावे। 10 बजे जब सर जी आवे, संग मा 10 मोबाइल लावे। कनवा मा ईयरफोन लगा के बनरई नियर मुँह बनावे। कनवा मा ईयरफोन लगा के बनरई नियर मुँह बनावे। हो हरदम बिजी रहे वे, घंटा घंटा भैया, घंटा घंटा वही तो बिजी रहे ले फोने मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। हो घंटा घंटा वही तो बिजी रहे ले फोने मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। हो जब से चढ़ा भगौना प्राइमरी स्कूले मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। हो जब से चढ़ा भगौना प्राइमरी स्कूले मा, पढ़ाई चली गई चूल्हे मा नाय। दखिनहा बहनी, अपने लड़िकवा काहे डांटती हा? ओकर कौनो गलती नाई न। खिचड़ी खवाए के गुरुजी विदा कइ दीन, त चला आए थरिया भगौना लइ ले लड़िके। जा कल्लू भैया, घरे बैठ के पढ़ा, जा। अरे बड़की जिज्जी, जब स्कूले में गुरुजी रहे, मास्टर जी रहे, तब ना ये सब जने पढ़ते, त घरा का पढ़िहैं? ए बहिनी, पढ़िहैं, पढ़िहैं, काहे ना पढ़िहैं? जा कल्लू भैया, जा मन लगाए के पढ़ाई करा, जा। हमार त इहे मन कहत है कि एके कटोरवा छोड़ के धइली। हाँ, न कटोरा लइके जाए, न खिचड़ी खाए। मारे सबेरहिन चाह पराठा बनाई दी थी कि खाए पी के आराम से निकर जाए पढ़े दिन भर। ए हैया काटू जइहें कटोरा लइके, वही खिचड़ी खाए के भाग अइहें। अरे त का दखिनाही काहे त कलुआ के डांटत है? जब गुरुजी छुट्टी कइ दिहिन त का करे वहीं बैठा रहे कटोरा लइके? ए ललका जिज्जी, तू जनतू नाय, गुरुजी नाय पठौते तबही भागी आवत है कटोरा लइके। अच्छा, ई मतलब? हाँ ललका जिज्जी, हैया काटा कहियो नाय पढ़त, खाली सबेरे चला जाए तैयार होइके, आ जाए कटोरा लइके उहे भगवान ताके, कब बने, कब बने, कब खाई, कब भागी। और जहाँ खिचड़ी और दाल भात बनि गा, जइहें खाए लइहें परसाई के, और खाए के नलका धोए लइहें हाथ मुँह, और चुप्पे से पिछुआरे कहीं निकल अइहें। जानियो ललका जिज्जी, हमसे आए के कहे छुट्टी होई गए। और इहे ना बहिनी, रोज नवा नवा बहाना मारत है। कहियो कहे गुरुजी के नानी मरी गई, कहियो कहे गुरुजी के दादा मरी गए, कहियो कहियो आई के कहे मैडम जी के बूढ़ा मरी गए, यही मारे छुट्टी होई गए। अरे मोरी बहिनी, तोहार बेटवा तो बड़ा कलाकार बा। अब का करी बड़की जिज्जी, हम एकरे बतिया के विश्वासो कइ ली थी। हम कही थी फुरे मरी गए होइहें तब तो छुट्टी होई गए। उ तो तब हमका पता चलत है जब संझक के दहरे पढ़ के आवत है तब। अरे कल्लू भैया, ई बहुत गलत बात ही हुए। पहली बात तो झूठ नाहीं बोले के चाही और दूसरी बात पढ़ाई बहुत जरूरी बा बेटवा। पढ़बा लिखबा ना तो अच्छा मनई ना बन पउबा। देखा कल्लू भैया, पढ़बा लिखबा तो दिमाग बुद्धि बाढ़े, होशियारी आए, चालाक बनबा और शिक्षित रहबा भैया, तबे देश के विकास में अपन योगदान दे पउबा। जैसे जब तू पढ़ लिख लेबा तब तुहे नौकरी मिल जाए, नौकरी मिल जाए तो रुपया कमाबा, अपने माई बाप का नाम रोशन करबा, अपने गांव देश का नाम रोशन करबा। और जब कमाबा भैया तो तोहरे घर के स्थिति सुधरे और देशो आगे बढ़े। तो कल्लू भैया, अब स्कूल जाया तो खाना खाए के भागी ना आया, खाए लिहा, ओकरे बाद मन लगाए के वहीं पढ़्या, तब आया संझा के। ठीक बा बड़की अम्मा। अच्छा जा घरे, दादी तोर तब तब बारे हैं। अब बढ़िया से हाथ गोड़ सेंक लिहे, ओकरे बाद किताब लेके बैठ जाए पढ़े। ठीक बा मम्मी, जात है। राम दे कहत है जिज्जी, ऐसे दहिजरा के पूत से हमार जीव अकताई गबा, और कुछ न मारे बा, एकदम उबियाई डावत बा हमका। अरे दखिनहा बहिनी, लड़िका हुए, तिनची प्यार से समझावा करा, तब समझ जइहें। तू डायरेक्ट डांटइ लागत हिउ। अरे जिज्जी, जानती ना, लाते के भूत बाती से नाहीं मनते। अरे सब जनी रहू, वही के मारे कुछ बोले नाहीं, नाहीं तब्बे इनका लतना मुकना दीत, अब्बे भगते हो स्कूलवा जाते। हाँ तो और का करी जिज्जी, जब समझाए से नाहीं मनते के दहरा, तो का करी, उठाई थी डंडा, हम बक्सी थी थोड़ा, हम धई के गांज दी थी, दुलराई थी नाहीं। हे बहिनी, हमरे झिनकू त कहियो पढ़े जाए के ताई नागा करबै नाहीं किहिन, न कहियो उनका हमें मारे के परा। विश्वास न परे बहिनी, झिनकू हमरे अपने तैयार होइ जात रहे, उनका कहे के नाहीं पड़त रहा, "भैया तैयार हुआ, स्कूल जाए के बा।" अरे बड़की जिज्जी, अब उ सब खतम करा बात, देखा अलुइया होइ गई कि नाहीं, नाहीं जरी जाए यही में। अरे हो देखा बहिनी, हम त भुलाइन गए रहन कि आलू डारे है चूल तपतवा में। चला दखिनहा बहिनी, बात खतम करा, तिनची ध्यान देहे रहू कलुआ पे बस। अब चला आलू छीमी भूजा गबा, बढ़िया खावा जाए, एंजॉय करा जाए। लड़िका तो बहिनी सबके कचुआई रहा थे, हे नहीं का तोहार भय, का हमार भय, का ललका के भय, का ललका। हाँ जिज्जी, और का, सबके लड़िके उबियावत है दखिनहा। ए जिज्जी, देखा अलुइया भई कि नाहीं, छिमिया हमारी जान होई गए। हाँ जिज्जी, निकारा खावा जाए। हाँ हाँ बहिनी, होई गए अलुइया, होई गए, लावा निकारी खावा जाए। बड़की जिज्जी, निकारा निकारा हाली हाली, खावा जाए, मजा उड़ावा जाए। रुकी रहा, मजा तोहार हम उड़ावत है। देखत है बड़की जिज्जी, हमार बुढ़िया इतना बोलत है, इतना बोलत है, हमका ऐसा लागत बा जैसे यहू हमार बूढ़ा बोलती है। अरे का भा जिज्जी, इतना अचंभा में काहे देखत है? अरे ललकी, फुरै तोर बूढ़ा खड़ी है इन पछवा। अरे अम्मा, ओ कुल गोड़ा ना, आलू लइके आए हन हम सब्जी बनावे की ताई, कि तुमका भूज के खाए ताई, लाइके हियाँ पार्टी मनावती है। अरे मोरी मैया, अब का होए बड़की जिज्जी? आ करे घुघुटाही, छिमिया कुल उठाई लाए, निमोनवा के थुक बनौबू? भवानी परे जाए बहिनी, बुढ़ियावन का एतना प्रकोप चलत बा यही सैती कि हमका जैसे लागत बा हमारा बुढ़िया यही कहूँ बोलती बा। अरे घुघुटाहा, यही पछवा है, अब्बा झोंटवा पकड़ के उखाड़ब। अरे मोरी माई रे, हमारा बूढ़ा आई गई का? कहो, एतनी महंग मटर बा, कैसे कैसे हम पैसा जुहाई के गए रहन, मटर खरीद के लाए रहन, कहन संझा के निमोना बने, और तू लाके हियाँ तब तम भूज के खाती है। का बनौबू संझवा के, हमार हाथ गोड़ चुरौबू? बतावा, गुस्सा ते तनी लागी बा कि मन कहत बा तोहार झोंटा पकड़ के यहीं घिर्राई। ए बसंते के माई, वकाई झोंटा ना है, पहिले वकाई मोटकी के झोंटा पकड़ के घिर्रावा। ये नहीं लीडर हुआ, ये नहीं लहरका लगाए रही, तब इनके दोनों जनी ले ले आए हैं। वाह भाई वाह, बड़ी चतुर पतोह बा तोहार। हमरे सबके घर से लुटवावत बिया और आपन बचावत बिया। अरे बहिनी बसंते के माई, अब्बे कहब तो कहे विश्वास न परे तोहरे, यह जान लिया कि ऐसे हम एकदम बहुत परेशान होइ जात हई। जानियो, जानत हऊ बहिनी, बिटिया से हमरे कही कि जा अलुइया खुदिहारी लावा, तो उ कहिस कि अबहीं अलुइया भई नाई न भौजी, कच्ची बा। त कहिन नाही बहिनी, जाओ इसे खुदिहार लावा, खोदियो ना, अंगुरिया लाए खुदिहार लायो। बतावा बहिनी, अब इनका हम काव कही, ये से इनका लाला लाला जीभी कहत है, गेदहरा फेल है इनके आगे। Stop, stop, stop. दादी, हमरे बड़की अम्मा कुछ कहियो ना? हमार बड़की अम्मा बहुत अच्छी हैं। आज देखा हमें सही रास्ता देखाइन ही। हम पढ़े नाहीं जात रहन कहियो, लेकिन आज हमार बड़की अम्मा हमें समझाए दीन कि पढ़ाई का महत्व का हुअत है। यही से आज हम संकल्प ले लिए है कि बिहान से रोज स्कूल जाब और एक दिन अपने मम्मी पापा का नाम रोशन करब। हाँ, अधिकारी बन के देखाउब। और दादी, काहे गुस्सात हो बड़की अम्मा के ऊपर? खाए पिए कौनो उमर हुअत है? अरे, जब हमरे मम्मी के मन कहत बा आलू भूज के खाए का और मटर भूज के खाए का, तो खाए दिया। हाँ कल्लू भैया, बहिन सही बात कहा, जीवन में बचपनो बहुत जरूरी हुअत है। सही कही घिर्राऊ के माई, ज्यादा सीरियस होइ जाए से जिंदगी में मजा ना आवत। तो चला फिर बहिनी, होइ जाए पार्टी। आज हमार बड़की पतोहिया बम्पर पार्टी का इंतजाम करे बा। चला बैठा सब जनी, खावा जाए भूजी आलू और भूजी मटर, और मनाए लिया जाए हैप्पी न्यू ईयर साल के दूसरे दिन। हाँ अम्मा, सही कहियो। त भूज के आलू और मटर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। त भूज के आलू